कर कर कमाई, सारा के सारा उमर आपन हम गंवाई, लेकिन आज तक हम उ सुख नाही देख पाई। काहे महारानी, काहे अइसन बात करत बाटू तू सबेरे सबेरे? अरे तोहरे ऊपर का दुख पड़त है? एक बात हम कहत बाटी कलुआ के पापा, जहाँ पड़ा है ना, चुप मार से वहीं पड़ा रहा, नाहीं त पूरा के पूरा हमार गुस्सा तोहरे ऊपर उतरि आए, एका हम बताइ देत बाटी। हमके तो लगत है भइया, आज तो कुछ ज्यादा गंभीर मामला है। अरे महारानी, जब तू हमके बतउबू ना कि का बात है, तो हमके कैसे पता चले कि तुहें का परेशानी है? तोहें पता वता बाटे कि नाहीं, हम 5 बजे सुबेरे उठत ही और उठे के बाद सीधा काम, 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 काम। इतना बड़ा घर के झाड़ू पोछा से लइके हर काम तक हमके करे के पड़त है। और पटिया के पास हम बर्तन रखे बाटे, अबे बर्तनो नाहीं माजे है। कम से कम तू पानी तो लिया के दे सकत है हमके। अच्छा, अच्छा, बहुत सही बोलत बाटू। जब पाँच मेहरारू तोहरे लगे आइके घेर लेथिन, जब गप्पा लड़ावे चालू कइ देथू 5 घंटा लगातार, तब तोहे नाहीं पता चलत। तनी से झाड़ू पोछा का तोहे करे के पड़ जात है, त तोहार हालत खराब होइ जात है। अरे तुहिन एक अइसन मेहरारू थोड़ी नाहीं बाटू, जउन झाड़ू पोछा करत बाटू। अरे गाँव में जाइके देखा, और सब मेहरारू बाटिन, सब 4 ही बजे उठ उठ आपन काम कइ लेथिन। चली इनके हम पानी लिया के देई, तब जाइके बर्तन साफ करिहैं। हाँ, चला ठीक बाटे, तो पड़ा रहा तू वैसे। आज खाइ लेबे आलू के पराठा बढ़िया से। अरे त एम्मे इतना गुस्सा होए वाली कौन बात बा भाई? अरे पनिये भरे के बाटे ना, द बाल्टी हम लिया के भर देत बाटी पानी। ले, जा लइके। बैठे बैठे हमके 2 घंटा होइ गवा। अरे 2 घंटा से ज्यादा ही होइ गवा होए। बतावा अभी पानी भर के ना लिया का पाएन। अरे कलुआ, अरे ये कलुआ। हाँ मम्मी, बोलो का बात है? अरे कलुआ, जाके अपने पापा के देख, 2 घंटा होइ गवा, नल पे गएन पानी भरे, अबे भर के ना आएन, जा देख के आओ का होत बाटे वहीं। ठीक बाटे मम्मी, जात बाटे। अरे का भौ दुलहिन, अरे तोहर पनिया वनिया भराइ गवा कि ना? कब्बे से देखत बाटी बड़ी जोर जोर से नल चलाए रही बाटू। अरे भरि गवा बा, भरि गवा बा, आवा तुहू भर ला, कबो हमरे घरे अउता नाही तू। अरे तोहसे तो बतिया के तनिक हमार टाइम पास होइ जात है, लेकिन हम का बताई, घरे वाले के हम झांसे में आइके शादी बियाह कइ लिहन, तब से हमार जिंदगी एकदम से नरक होइ गवा। अरे अपने श्रीमती के लिए पानी भर के लइके जात बाटी, तब जाए कौन बर्तन धोइहैं आपन। अरे कोनो बात नाही हो, कोनो बात नाही। अरे ई सब तो शादी के बाद चलत रहत है। देखा तू हमके अपने बातों में मत उलझावा, अगर तोहार बल्टी भरि गवा होए तो हटाए ले। का करे हमरे ओन्ने घरे इंतजार करत होइहैं, अगर तनिको लेट भवा तो जान लो बम्बा पे पहुँच जाए तो बहुत बड़ा बवाल कइ देई। अच्छा अच्छा, अपने पारो क तो तोहें बहुत ज्यादा चिंता होत है। अरे कबहूँ तो हमहू से तो बतिया लिहा करा। अरे हम तो तोहसे बतिया तो हम बतियाइन ली, हमके कोनो दिक्कत नाही है, लेकिन हम का बताई, हम तो अपने मेहररुआ के वजह से हम परेशान बाटी। अगर जान ले कि ऐसे अगर हमें तोहें बतियाते देख लिहत न तो हमार घरे में जीव खाए ले जाए जीव। दुनिया भर के तिगड़मबाजी करे लगे कि तू का करत रहा कब्बे से बम्बा लगे और दुन्हा लोग का बात बतियात रहा। यही के मारे हम सोचित है ई सब मैटर से, झगड़ा वगड़ा से जितना दूर रहा उतना सही बाटे। अरे तोहके का पता बाटे, अरे हमरो एक जमाना रहन जौन हमहू कोने में बैठ के 3-3 4-4 घंटा पूरा के पूरा दिन बतियाए डालत रहन, लेकिन अब का बताई, अब ऐसन दिन आ गवा कि आधो घंटा केहू से ना बतिया पावत बाटी। अच्छा अच्छा, घरे से कह के आवत बाटन मम्मी से कि जात बाटी पानी भरे, और ये खड़ा होइके गाँव के दुल्हनियन से बतियात बाटन, हैं? टाइम पास करत बाटन। रुका, रुका, जाए के अभिने हम बताइत है। अरे कलुआ, अरे ये कलुआ, अरे अपनी मम्मी से कुछ मत कहे। अरे सुन, सुन, अरे रुक, अरे पनिया भर के हमहू चलत बाटी। अरे उनसे कुछ कहे ना, नहीं तो मारत मारत हमार खाल उधेड़ दे। अरे हम कहत बाटी आपन बाल्टी वाल्टी जल्दी से हटावा, ई कलुआ सार हमके देख के गवा बाटे। अगर कहीं गलती से अपने बड़की अम्मा से बताए दिहेस न कि खड़ा होई के उहे पानी नाही भरत बाटन, केहू से बतियात बाटन, तो जान ले कि उन पहुँच जइहैं और पहुँचे के बाद हमारी इज्जत के चटनी बनाए देइहैं। अरे तू इतना काहे डेराए डेराए कांपत बाटा बनवारी भइया? अरे आवत भाभी के, हम सब के सब समझाए देब। अरे तू आपन बाल्टी हटाए के तू चली जा घरे, हमरे लिए बस इतना भलाई बाटे। और उ गदही के तू कोनो जिंदगी में नाहीं पढ़ाई पउबू। अरे जान ला, केतनो तू समझावत रहबू, केहू के बात न मनिहैं। अरे, अरे, अरे कलुआ की अम्मा, अरे बार छोड़, बार छोड़, बहुत तेज दर्द करत है। अरे तनिक बार बचिन बाटे, काहे उखाड़े के चक्कर में लगी बाटू तू? आज त तोहार बार हम उचारिन के छोड़ब। बतावा, इनके हम भेजे रहे पानी भरे बिना, तो आए बाटन यही गाँव के दुल्हन से बतियाइन, हैं? बुढ़ाई गवा बाटा, तोहरे तनिको लाज शरम बाटे कि नाही? अरे भाभी, अरे बार छोड़ दे बनवारी भइया के, का बात है? हम सब सच सच बतावत बाटी तोहके। तू चुपे रहो, हम बता देत बाटी, अगर ज्यादा तू बोलबू ने तो तोहर बार ऐसे खींच के मारब, हम बता देत बाटी तोहके। अरे दे, मम्मी पापा के दे, दनादन दे, इनकर आदत बहुत ज्यादा खराब है, दूसरन के बहुएन से इन बहुत बतियात हन। अबे कलुआ, अबे तोर हम बाप होई बाप। अरे काहे हमरे इज्जत के वाट लगवावत है यार तैं? काहे हमार इज्जत लुटवावे के चक्कर में लगा बाटे तैं? जब ई सब काम करत रहो तब तोहें अपनी इज्जत के ख्याल नाही आवत रहा? केहू देख ले तो हमरी इज्जत के का रहि जाए? अब मार पड़त है तब तू इज्जत देखत बाटा अपन। अरे महारानी, अरे काहे मारत बाटू? अरे हम तो तोहरे भले के लिए सोचत रहे। अरे जौन ई दुलहिन झाला पहिने बाटिन न, वही हम पूछत रहे कि झाला कैसे तू बनवाऊ है। हम सोचत रहे तोहरो लिए एक आध हम बनवाइ दी। अरे ऐसन कोनो बात ना है। अरे गलत काम हम थोड़ी नाही करत रहन। अच्छा अच्छा, हमके सब पता बाटे, तोहार आदत कैसन बाटे और तोहार नीयत कैसन बाटे। आज त कलुआ तोहे रंगे हाथ पकड़ेस और हमसे आके बताएस जौन जौन तू बात करत रहो, और जब पकड़ा गया है तब कहत बाटा हमरे लिए झाला बनवाई बात करत रहे। अरे नाही भाभी नाही, अरे कलुआ जौन भी बताए हो तोहे सब झूठ बताए होए। अरे ई तो हमसे झाला पूछत रहन। हम तोहके एक बार नाई हजार बार कहत है, चुप मार से जहाँ खड़ी बाटू वहीं खड़ी रहा और नाई देखत बनत बाटे जा अपने घरे। अगर ज्यादा बोलबू तो यहीं उठाई पटक देब, तोहार यहीं प्राण निकल जाए। अरे तो उनके काहे अबे तबे करत बाटू? अरे हमके मारत बाटू तो हमहिन के मारा, उनके काहे तू बोलत बाटू? चला ठीक बाटे, आज तो हम तोहिन के मारब, ला। अरे ये बहू ए, अरे दूर होके बात कर, हम बता देत बाटी, अपने औकात में रह के बात कर। ई बनवारी के ऊपर काहे ते हाथ उठावत बाटे? अरे ये चटोरा बाबा, हमरे शादी के पहले इनकरे साथ जब तोहार जौन रिश्ता रहा तो रहा, लेकिन अब इनसे हमार शादी हो गवा बाटे, अब इन हमार आदमी है, अगर गलती करिहैं तो ऐसे मार खइहैं, देखब के रोके हमके। ले और ले। इतना खतरनाक पिटाई, हमके तो नाही लागत है भैया कि बनवारी आज बच पइहैं। अब हमहू बूढ़ बुढ़ापे आदमी, अब कैसे जाए के इनके हम बचाई? हमहू निकल जाए ना कहीं से, गलती से एकाक तमाचा हमके पड़ि गवा न, तो बुढ़ाई दैया हमार जिंदगी नरक होइ जाए। अरे चटोरा बाबा, कम से कम यार तुहिन बचाई लियो यार। हम तो सोचत रहे आए बाटा हमके बचावे, लेकिन देखत बाटे तुहू निकल गया।